छोटका मझिला, हमरे हँसिउ लागत है और रोवाइउ लागत है। काहे हो बड़की जिज्जी, कि तोहरे हँसिउ लागत है और रोवाइउ लागत है? बहिनी देखतिउ नाहीं है, तना आम आँधी आवा गिर गवा। अगर तना आम बहिनी पेड़े महिया लाग होत तो जब पाके लागत ना तो खाए खाए के एकदम से जीव अकच्छो होइ जात, मने ना कहत आम खाए के यहाँ। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो एकदम सही कहत हो, लेकिन आँधी बौखा केहू के रोके के मान है? ई बताओ बड़की जिज्जी, एमा खुशी वाली बात कवन है? बहिनी खुशी के बात ई है कि इतना आम गिर गवा है, चलो छोल छोल के गलका बनावा जाए, अचार बनावा जाए, खटाई बनावा जाए, बहिनी यही के छिछला बनावा जाए। जो छिछिल का अमवा अचरवा बनत है, बहुत नीक लागत है। और जो झटवरका अमवा गिरा है, एकर खटाई बनावा जाए। एकर खटाई बहुत नीक हुए और बहुत खट्टी हुए। बहिनी मिट्ठी वाला बना चाहे तित्ती वाला, दोनों खटाई बहुत नीक लागत है और नरम नरम हइयो है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, अतना आम गिरा है, बढ़िया गलका बनावा जाए। गलका बड़की जिज्जी हमें बहुत नीक लागत है। अगर गलका मिल जाए ना तो चार पांच रोटी हम एक्स्ट्रा खाए लेई। हाँ बहिनी, गलका हमहू के बहुत नीक लागत है, बहुत मजा आवत है खाए में। हाँ बहिनी, हाली हाली छोला जाए और जौन बनावे के तौन जल्दी जल्दी बना लीन जाए। अरे बड़की जिज्जी, बड़ा आम बटोर लिहा है यू। ये चोट्टिनिया भतार काटो, का जनी कहाँ से ये सूंघत सूंघत पहुँच जाती हैं बहिनी। हैं? हम देखी नाई कि घात लगावे पहुँच गई है। हैं? दाँत चिदुअरे। हो बड़की जिज्जी, ये अमवा तूरी है कि गिरा रहा तना आम बटोर लिहा है यू? नाई बहिनी चटकीला, का करबे, तूर के बतियावे है। आँधिया ना आवा रहा कल्हिया परसोइया, वही में बहिनी कुल भहराए पारा। आई कही था कि अबहीं पोढ़ाओ नाई है, जलियानो नाई है, तो काहे कुल अमवा तूर डारियो? नाई बहिनी तूरे नाई है, वही अंधिया में यहाँ गिर परा कुल। बड़की जिज्जी इतना आम गिरा है, थोड़ा हमहू दे देती तो लिहा जाए गलका उलका बनाए डारी तो। वही पॉइंट पर आई है ये, हम जानत रहन कि यही मारे नेपाते चली आई है। ए बहिनी चटकीला, वैसे हमरे ढेर का परिवार है, कम पड़ जाए, तुहा का वही में से दई दिया ई। अरे बड़की जिज्जी, अतना आम है, का करबो कुल, कुल थोड़ा ना मांगी, तो यही में का थोड़ा दई दियो, हमहू का यहाँ अचार खटाई बनाए डारी। काहे दई दिए? तोहरे कुछ रहते तब तो ना दे देती कि लियो यही में से तू सब बनाए खाए डारो। ए बहिनी झिनका, ई मेर काहे कहती है उ? यस तो नाही है कि नाही दी था तुहे कौनो चीज हम, हाँ? कुछ रहते तो वही में से थोड़ा दे दी था। तो दिए थे चटकीला जिज्जी, अबे कलिया दुई कटहा तूरे रहू, कहे नहीं में से दे दियो, हमहू कहिया अपने घरे ले आ जाए बनाए डारी सब्जिया, लेकिन दिहु नाही है। मुँह फट्टे जुड़ता कही हुआ हमरे भर का ना हुए, कही रहा कि नाही कही रहा चटकीला जिज्जी, तनका बताओ तो। बहिनी चमेली, यही मेर ना कहाओ। हाँ, दुई कटहा तूरे रहे, एक ठो हमरे बूढ़ा ले ली ना, एक ठो हम लिहा रहन। हाँ, यही से ना दे पाए, ना तो दे दीत जानियो। देखो चटकीला जिज्जी, अगर दिए को तो है ना, तो वही में का आधा दे देती हो, तो बड़ा बड़ा कटहर तूरे रही हो। ऐसे थोड़ा दे देती हो तो सोचित हम कि चटकीला बहुत अपने जीव के फैली हैं। अपन दिया नहीं मन करत है और दूसरे का मुँह फैलाए के आ जाइए मांगे। ए झिनका चमेल, तू दोनों जनी बहुत बोलती है, लेकिन बड़की जिज्जी कुछ नहीं बोलती हैं। बड़की जिज्जी का जो मन कहा था तो हमरे यहाँ से मांग लेके आवत ही, तो हम बड़की जिज्जी से मांगी थे, तुसे सब जन सबसे राय मांगी थे। का तुम्हार हम इनका ला दिया है बहिनी, जौन खातिर बड़की जिज्जी कहाँ दी थे ली थे, तनका बताओ तो। है ना दिहन बड़की जिज्जी, पूरा ठंडी भर तू लहसुनक पाती, धनियक पाती, मटर कुल तूर तूर के लेके आयो है, खायू है। कहते कुछ नहीं दिहन हम। मटरो फरा रहते तो तूर लावती है, पालक रहते ओका नोच लावती है। अब बताओ बड़की जिज्जी, तू कुछ देते नहीं है? पता ना हम फूल गोभी पत्ता गोभी बोए रहन बड़की जिज्जी, अगर तूर के लेके आवत रहन तो तोहरे एक फूल जरूर दियत रहन। अच्छा चटकीला, ई बताओ, हम तोहरे माई के लेके आवत रहन, तू हमें दियत रहो, तो का हम तुहे नहीं दियत रहन? तू पूरा जड़वा भर तो लहसुन मिर्चा के पाती नोच नोच के खाए हुए हमरे माई का। हम तोहरे नहीं बोआ रहत रहा, तू तो लेके जाते हो, मुरई दुनिया भर बोए रहन, गाजर बोए रहन, सब तो नोच नोच उखाड़ उखाड़ लेके जाते रही हो। चोरी चोरी तो दुनिया के हरहा हमरे माई का भूज भूज के खाए डारी हो। हैं? बताओ दे, हमहिन कुल लाद लाद दिहन है। हाँ बड़की जिज्जी, आपन बहुत गिनावती है। महन्नन के लकड़ी हमरे भैया झुरान रहा, सब तूर तूर के उठाए लाए है तू। अरे चटकीला भतार काटी, कहिया तोहरे माई का हम लकड़ी तूर के लेके आयन है? आ देखो, हमरे बगिया में के पूरा लकड़ी तूर तूर के कंडौरा भर लीन, अब कहती है कहिया लेके आयन है, भुलाए नहीं। गलत किया, नोए लागे डंडा लेके खदेरे हुई, तब याद रहा जीवन भर तोहरे। ए मार लकड़ी वाली भाई है, उनु अखिया में तोहरे लकड़ी रहा। ए हमरे में के नाई तू का बीन के लावत रही हूँ। उनु अखिया में तो हैया है, जब तू ना देती आपन कुछ तो हमरे में का काकरे लेके आवती है। वो तो हमरे जंगल में के लकड़िया तूर तूर के लेके आवत रही हूँ। महाराज पंडिताइन भाई है यू। आज मार पंडिताइन भाई है, इनके मारे द्वारे मुहारे पिछवारे अगवारे कहूँ एको लकड़ी नाई बचत है। जुल्फैया सुटुकैया, कहा तोहरे में का लकड़ी चोरान है हम? चटकीला, जुल्फाई जुल्फाई सुटुकाही ना क्या है, बता दी था। तू बहुत नीक नाई हो, मुँह फुलाए गल फुल्लनिया से। काहे को तो अपने पतोह कहो, ता पतोह बहुत नीक नाई है, तू बहुत नीक नाई है यू। देखो बहिनी, चार ठो आम का मांग लिया, ये सब मार ठकुराइन भाई हैं। हमरे घरे आम धरा हुआ तो लप से पहुंच जाती, ना दी हवई तो टप से उठा लेके भाग जाती। काहे देई, तोहरे बगिया ना है, तोहरे आम नाई फरा है? बड़की जिज्जी, अब की हमरे में आम नाई फरा है, अगर फरा हो ना तो तोहरे तेल ना लगाई, हमके चार ठो आम दे दियो। ये चार ठो तू मांगे हो, तुहे दे दे, ओकरे बाद में चार ठो पुरबहा मांगे चली आओ, जइहैं, राम करे खाते भरे में तोरे पूरे घर भरे पेट झराए लागे। हाँ, निमोनिया पकड़ लिया, कालरा पकड़ लिया। हाँ? राम करे जितना खाओ घर भर के पचबे ना करे। हाँ, दौड़ दौड़ वही लेटरिन में बैठा रहा। देखो बहिनी, इतना आम है, चार ठो आम में नहीं दे पाए हम अटकाओ। किल्लो भतार काटो, आपन कुछ नाई देती है मांगे, हाँ, और दूसरे के मांगे पहुंची रहती हैं। नीक किहू बड़की जिज्जी जो नाई दिहू, हाँ, नहीं तो रोज मांगे पहुंची रहतीन। तुसे कहा ना बड़की जिज्जी कि वही अंगने में लेके चलो, छोल के फैलाए दीन जाए, लेकिन तू माने नहीं, यही मुहारे लेके बैठ गई। कौन कहे कि वो मांग ली तो हम दे दिहन, हाँ, हम दियब ना केहू कहीं। हाँ, चट्टिनिया चटकिलिया ई चोराई के लिहा जाती है और परसहिजू लेके जावा चाहती है। चलो बड़की जिज्जी, एक काम करो, चलो वही अंगने में लेके चलो, वहीं छोला जाए, काटा जाए। बहिनी सही कहती, चलो वही घर ही में यहाँ छोला जाए। अटका नाही तो, अतना आम छोले बैठी रहन, कहन वही में से चार आम दे दिया, लेकिन उनके चार आम नाई निखरा है। अरे भैया फरा रहा बहिनी ते वर्षा, तो नहीं पहुंची रहते हैं रोज। हे बहिनी चटकीला चार आम दे दो, गलका बनैबे। हे बहिनी चटकीला चार आम दे दियो, दालिम डइबे। हे बहिनी चटकीला चार आम दे दियो, खटाई डइबे। कि हमरे नाई फरा है, तो इनके हम मांगे गए, इतना आम धरा है, तो कहते हैं हमरे पूरे परिवार का अपने ना पूरा हुए, तुम्हें कहाँ से देई? भगवान करे तुम्हें पूरे परिवार का कब्बो ना पूर परे। हाँ, ऐसे लला लला करता है, चल बस सब जने। हाँ? बड़ा ना मोटको, जब मांगे नाई दिहू ना, तो चोरी में लइका आई बाय। हाँ, जब सोझे अंगुरी घिउ ना निखरे, तो टेढ़ुआवे परे अंगुरी। तो खाली संझे सबेरे तो जाती रखावे, दुपहरिया में तो केहू जाता नाही। हाँ, सब अपन अपने कोठरी में पंखा चला चला सुआवती हैं। हाँ, वही दुपहरिया भर में तो का जानी कतना आम हम तोड़ डारब उनका। सब बहिनी, तुसे सबसे छिपा तो कुछ है नाही कि चटकीला कौन मेर है। चोरी करन तो हम एक नंबर हयन। हाँ, तो मोटको को एक्को आम छोड़ब तो कहीं है। का बताई बहिनी, ओलरे बैठे तो हमरे रहाइस नाई होत है। सोचते कतना जल्दी दोपहर हुआ और कतना हाली हम मोटकी माई का अमवा तूर लेके आई। आज हम किरिया खा लिहा है कि मोटकी माई का आम तूर लेके आइबे, वही गलका बनाइबे, तब्बे हम एक कवर खाब। अरे इतना जिद्दी और हमरे इतना चोट्टिन मेहरारू ये पूरे गांव के है वह नाई। बहिनी 11-12 बजत है, बहुत चटक के घाम होइ गए है, न केहू खेतवे में हुए और न केहू बगियो बीरा में यहाँ जाए के देखाए परत है, काहे से बहुत चटक घाम है, केहू बर्दाश्त नहीं कर पावत। एक बोरिया ले लेब और झउआ ले लेब और सारा आम तूर तूर के बटोर लाइब वही मइहाँ। देखी तो मोटको कैसे आपन आम जोगावती हैं, लुकवावती हैं, कैसे बचावती हैं। सारा मांगन ना मोटको देही नाई रहा, वके तो उन्हें भोगहिन का परे। हाँ, उनका चार आम के जगह ही हम का जी कता चार आम तूरब। और देखी कौनो ओरिया केहू जनी देखाई तो नाई पड़ती हैं। नाई बहिनी, ना अगोरवे केहू है, ना पिछुअरवे केहू है। लागत है लाइट वाइट आए है, सब पंखा उंखा चलाए कोठरी में सोवती हैं। बहिनी सब जनी पंखा चला चला मजे में सोवती हैं और हम वही लंग जाई सारा आम इनके हिलाए लाई। ऊ ओरिया केहू नाई देखाई पड़ती बहिनी, रास्ता जाना एकदम क्लियर है। ए बहिनी, बहुत आम फरा है बड़की जिज्जी मइहाँ, आओ चली, तुहू सब तूर लाओ हमरे साथे। खूब बढ़िया बढ़िया पेड़ है उनके बगिया मइहाँ, लंगड़ा हवा, दशहरी, कलमी, और बहिनी हो एक ठो सेनुरा हवा है, बहुत मीठा आम होत है वो, लाल लाल बहिनी, एकदम सेनुर यस है। अरे बहिनी, और बड़की जिज्जी के वहाँ बगिया में एक पेड़ और है। अरे बहिनी, जैसा पेड़वा गोल गोल है, वैसे आमो गोल गोल फरत है, जैसे कोहड़ा। अरे बहिनी, कोहड़वा वाले अमवा का सब कहते भेलिया हवा। बहिनी, काव कही तुमसे, सबसे वहाँ तना माल रहत है, तना माल रहत है कि अगर एक आम तू काट लियो ना, तो खा लियो बहिनी, तो दिन भर, दिन भर तू हिलो डोलो ना, हाँ, एकदम डमो डम होइ जाओ। हाँ? चोराई लिया जाए, हाँ, चोराई लिया जाए, चलो बड़की जिज्जी का अमवा चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, हाँ, चोराई लिया जाए, चलो मोटकऊ का अमवा चोराई लिया जाए। ए मोरी मैया रे मैया, बड़की जिज्जी मइहाँ तो अमवा यस लदा है, जैसे मोती गछा हुआ पेड़वा मइहाँ। वो देखो बहिनी, निचवो गिरा है। तीनों जनी देवरान जेठान पंखा चलाए सुआवत होइहैं। अब उन्हें सबका का पता कि चटकिलिया आम चोरावे आए है। ले बहिनी, ऊपरा के तूरब, तब निचवा जौन गिरा है, वहौ बीनब, तब लइके भागब। चली बहिनी, हाली हाली गिराई, और तब वही लाके टोकरी में भरब। चोराई लिया जाए, हाँ, चोराई लिया जाए, चलो जीजी का अमवा चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, हाँ, चोराई लिया जाए, चलो जीजी का अमवा चोराई लिया जाए। अरे तूर तूर गलका बनाई लिया जाए, चलो वही मोटका का अमवा चोराई लिया जाए। अरे तूर तूर अचार खटाई बनाई लिया जाए, वही मोटकी का अमवा चोराई लिया जाए। तनी हाली हाली तूर के गिराई दिया, चारों ओरिया ताकब करी। हाँ, ना तो केहू देखत हुआ जाए के चुगली कई दिया। कैसे बहिनी, हमरे आस पड़ोस के मेहरारू बहुत चुगल खोट्टे निहाई। अरे चटकीला काकी, तो हमरे माई के तू आम तूरत हई? गवा बहिनी? जानी था काकी, तू हमरे मइका आम चोरावती हयू। मोरी मैया रे मैया, ई कोई लहटवा देख लीस बहिनी, जो बड़की जिज्जी कहिया जाए बताए दे तो बल भर कुटैया हमार करिया। एका कौनो मेर फुसलावे के पलझावे के परे बहिनी। अरे कल्लू भैया, आम नाई चोराई तोहरे मइका, पूछ के आने तोहरे बड़की अम्मा से, तोहरे आजी से, तोहरे अम्मा से, तोहरे काकी से, तब आने तूरा भैया, चोराई त नाई हम कब्बो केहू मइका। नाई चटकीला काकी, तू झूठ बोलती हयू, हमरे घरे पूछे ना हुआ बाओ, चोरही नाई हयू। अरे नाई भैया, तोहरे घरे पूछे हैं, चाहे जाओ अपने अम्मा उम्मा से पूछ लिहो। चटकीला काकी, अपने अम्मा उम्मा पूछब तो हइये हम। भैया, अपने घरे वाले केहू से ना पूछो उछो, और तुहे हम 10 रुपया देबे बिस्कुट खाए ताई। सही कहती चटकीला काकी? हाँ भैया, एकदम सही कही, त तुहे हम दिया 10 रुपया, लेकिन अपने घरे केहू से बतायो बतायो ना कि चटकीला काकी आम तूरत रही। नाई काकी, लेकिन हम 10 रुपया ना मानब, हम 50 रुपया लेबै। भगवती के लूटा, अपने महतरियो ज्यादा तेज बाय। काकी, चटकीला काकी, पैसा देबो कि जाए बताए दे अपने घरा? अरे नाई कल्लू भैया, अपने घरा ना बतायो, हम तुम्हें 50 रुपया देबै। ला दिया, यही लागे। लागे नाई भैया, अब घरे चला तब दियाब। नाई, नाई, तब तू झूठ बोलत हो बा, आम लेके चली जाबो, हमें पैसा हो ना देबो। ये को तो यही लागे दियो ना, तो अपने बड़की अम्मा जाए के बताए दिया। मोरी मैया रे मैया, भाई जाए के कलुटवा बताए दे अपने घरा, तो कुल भरभंडा हो जाए, एको आम हम ले जाए पाइब अपने घरा और कूटी जाब अलग से। से भला है बहिनी कि 50 रुपया दे दियो, छुट्टी पाई है, जीव बचा हमार। भैया कल्लू, या 10 रुपया लियो, ले लियो, और बाकी आओ 40 रुपया हमरे घरे ले लिहाओ। ना, ना, चटकीला काकी, हम उल्लू बनाई देबो, बाद में देबो, अबो ना। हाँ, हमें ही लागे 50 रुपया दियो। भैया नाई है, ना तो दे दिया, ई तो आयो घरे ले लिहाओ। देखो तो यही लागे दियो, ना तो हम जाबे अपने बड़की अम्मा से बताई दिया। ए मोरी मैया रे मैया, ई कोलाहटवा बिना लिहा माने ना। ए कल्लू भैया ले 110 रुपया, लेकिन आपन मुँह खोलेव ना, केहू से बतायो ना कि चटकीला काकी हमरे मइहाँ आम तूरत रही। अरे वाह, आज तो हमार तगड़ी कमाई होई गई। मांगेन 50 रुपया और पाएन 110 रुपया। तो भैया, जौन तहार मन के तौन खायो नमकीन बिस्कुट, लेकिन अपने बड़की अम्मा से कहो ना कि चटकीला काकी आ रहे अपने मा आम तूराए। ए चटकीला काकी, चिंता ना करो, एकदम हम सांस ना लेबे, केहू से ना बताई कि तू हमरे मइका आम तूरियो है। ठीक है, यहाँ लियो पैसा, जल्दी जाओ यहीं से। ए मोरे माई हो माई, कोलाहटवा चला गा, जान जाओ बहिनी, हमरे जीव मा जीव आवा। अब चली बहिनी, हाली हाली तूर लियो, लइके भाग ले। ऊपरा जाए थे बहिनी, उतने घोफे घोफा लदा मिलत है। ये मना कहते पूरा अमवा इनके खाली कई देई, लेकिन नाई बहिनी, ज्यादा लालच नाई पसारे के चाही। ये बहिनी है कच्चा बतिया है, थोड़ा तार तूर लेबा, अचार बनाई, खटाई बनाई, ओकरे बाद में है बहिनी जब पाके तब आइबे झोरबे। हाँ, ऐसे मोटको कहे छोड़ थोड़ा ना दिया हम। आती ना अम्मा, काहे बैठी हयू? तू सब खाओ का, हम्मे लखत हयू का? हमार हिस्सा खाए लेबा तू सब जनी? अरे नाई अम्मा, तू घर के बूढ़ पुरनिया हुआ, बूढ़ बुजुर्ग हुआ, तू पहले खाए ला तब हम सब खाई। हाँ अम्मा, शुरू करो, जब खाए ला तब हम सब खाई। तू दाल बनाए है तोहन? ए, अरहरी के दाल हुआ अम्मा, चीर नाई पौती का? अरे मसूरिया के दलिया काहे नाई छोड़ती ताए? आय? ई बताओ कि वही किरवा परा जात है, तना मसूरी धरा है, ये अरहरी के दलिया में तनिका तनिका मिलाई के बनाई डारा करो। अम्मा छोड़ी तो है, रोज तनी तनी छोड़ दीत है। छोड़त होती दुलहिन तो चुक ना गए हुआ तब तक, देखी तो उतने को उतना भरा डिब्बा में धरा है। ए अम्मा, वही दिन हम पूरा दाल डिब्बा के उठा लेके गए ना छत पर फैलारन है, ओकरे बाद में कुल एकिया किया बीन के धरन, कहे नी कि यका जल्दी से बनाए बनाए के खत्म कर दे, लेकिन तब वो झिनकी ना डालती अम्मा। हे बड़की जीजी, काहे झूठे आग लगावती है? हम मसूरिया ना बैठाई, हाँ, न मसूरी रहे और न तोहे सबके अटके। वह अरहरी दाल मंगाए मंगाए खाओ, रुपया भगवान दिहा है तोहे सबका। अम्मा चुपाई मारे रहो, जौन बना है आज तौन खाई लो, बिहान से कह दे मसूरिया के दलिया बनाई है। आओ खाई, हाँ? तोरे सबके जाती तो वैसे पेट भर जात है बिना खायन, जवन तू सब है ऐगुन करती है यू। अच्छा अम्मा, चुपाई मार के खाई लियो, खा के रिसियाए नहीं चाही। कह देत है आज कि जो बिहान से मसूरी दाल ना बने तो हम खाब ना, उठाए थरिया बहाइन दियब। हाँ ठीक है अम्मा, बिहान से मसूरी का दाल बने। सब जनी बैठ के दाल भात खाओ, और वो चटकीला काकी सारा आम तूरे डार के प्यारे नहीं खाए। तो कहीं से कलुआ चटकीला आम तूरती है? बड़की अम्मा दशहरिया वाले अमवा पेड़ो चढ़ी हैं और घप्पा घप्पा मार तूर तूर के गिराए डालती हैं। आई रे मोरी मैया रे मैया, कहो कलिया भतार काटी मांगे आए रही, हम सभे नाई दिहन, मिनहा कह दिया, तो आज वही लावे पहुँची गए। बड़की जिज्जी खाना वाना धरा और हाली से पहुँचाओ, नहीं तो सारा अमवा चटकिलिया हिलाए ले जाए। चलो बड़की जिज्जी खाना वाना धरा एक कोने। हाँ, पहले चलो चटकीला कहाँ फूंक आवा जाए। हाँ बहनी, खाना तो बदियो खा लीन जाए, और माँ तू लेके चली जाए तो कहूँ ना हुआ जाए। हाँ हो, तू खानवा खा लियो, हमार सबका खानवा थरिया से ढाक दियो, और अब्बे हम सब आई थे चटकील लोग बताई के, तो वही लागे खाब। नानी लुआ खानवा खा लेतू तब वही लागे जाती हूँ। आजी जब ले सब खाना खाए तब ले चटकीला काकी सारा अमवा तूर के फरार हो जाई हैं। कोलाहटवा सही अमवा तूरत है चटकीला। नहीं तो का आजी, एक बोरिया एक झौआ आम तूरे हैं। ए मोरी मैया रे मैया, हम तो सोची 1-2 किलो आम तूरे होए और एक बोरा एक झौआ तूर डारिस। या कल्लू जाओ तू बड़ा का कठरा ले आओ, थरिया ले आओ, सारा खाना ढाक दियो और पहले वो ओरी जाए निपटारा के आई, तब आई बाद में खाब। या हाली से कठरा लाई के सारा खाना ढाक दे, ओकरे बाद में वह ओरी जाए। दिक्कत हुआ था। अरे मोरी मैया रे मैया, घोफे घोफा अमवा तूर के गिराए बाय। बड़की जिज्जी ऊपरा ताको तनका ऊपरा, केस बनरवन खान चढ़ के तूरती हैं। मोरी मैया रे मैया, लागत जैसे इनके बाप का पेड़ हो, केस मजे में चढ़ के तूरती हैं। ए चोट्टिनियो चटकिलियो। ए चटकिलिया भतार काटो, आम मांगी आम नाई दिहन, तो पेड़े में से चोरावे चली आई। ए मोरी मैया रे मैया, अब का होई? तीनों देवरनियो, जेठनियो, बुढ़ियो सब आए पहुँच गई बहिनी। बहिनी, इन्हें सबका पता कैसे चला कि हम आम तोरित है? का जनी कलुआ बताए दिहिस। नाई बहिनी, कलुआ तो कहिया तो रुपया दिहन, कलुआ थोरे ना बताए। जना बहिनी कि दुपहरे भरे मइहाँ कुछ आम तूर के निखर लेबै, लेकिन बहिनी भाई एक्को टोकरी ना तूरन, सब आए के छाप लिहिन। उतर भतार काटी उतर, आज तहार बलभर कुटैया होए। अतना बढ़िया हमार दशहरी आम, सोचन नहा कि पाक जाए तो एक एक टोकरी पूरे गांव भरन दियबै, तू पहले ने ओका निपटारे पहुंच गई। नाई बड़की जिज्जी, हम तोरे में के आम तूरे नाई आयन है। पेड़वा का करे गई हो चढ़े? आए पेड़वा चढ़ के फोटो खिंचवावे गई है। बड़की जिज्जी झूठ बोलत हैं, देख तू नाई है तना आम गिराए हैं तूर के। देखो पेड़वा के कितना गिरा है छोट छोट। नाई बहिनी, हम तूरे नाई हैं, जैसे वही दिन आंधी आए रहा गिरा रहा, वैसे आजो गिरा है। जब अतना आमवा गिरा रहा तो का करे पेड़वा चढ़ी है यू? अरे बहिनी, पेड़वा चढ़ के तू सबका गोहरावे जात रहे कि बड़की जिज्जी आवे अपन अमवा लेके जाए। बड़की अम्मा ये झूठ बोलत है, ये चढ़ के तूरत रही ना अमवा। जब हम मेहवरिया से आवत रहन, तब हम कहा जाए अपने घरे बता दिया। तब ये हमें 110 रुपया दीन, कहे, "ना रे कल्लू भैया, लाई जाओ, कुछ खा लियो, लेकिन अपने घरे मुंह ना खोलियो।" तो बस बताओ ना कि हम आम तोरी खाए। अरे मैया रे मैया, ई कलुटवा तो बहुत धोखेबाज निकरा बहिनी। पैसो ले लीस हमार, हमें फंसाए देहिस। उतर चोट्टिनिया, उतर नीचे उतर। आ ता बलभर कुटैया हुए, तब जाए कई तो सुधरबाऊ। तेरा बिहार की टंगरिया पकड़ के तहार खींची। यानी चमेली खींचो ना हो, अगर गिरा तो मुँह वहाँ फूट जाए हमार, हम अपने उतरी था। ए, टूट जाए तहार टंगरी भतार काटा। हाँ, खींच के ला एक टंगरिया पकड़ के। हाँ, वही नीचे पकड़ के, एका खूब बलभर कूटा जाए। मारो, मारो, सब जनी मिलके मारो, बलभर मारो इन्हें। उन्हें से आज के बाद इनका चोरी छूटी नहीं जाए। आओ लहल बड़की जिज्जी, ऐसे दी देख चप्पल है। आम मांगे नाई दियो तो चोरावे चली आई। किल्ला आम चोराई ले दाना दन, ले आम। ए बड़की जिज्जी ना मारो, बहुत जोर से चोट लागत है, छोड़ दे बड़की जिज्जी। अब हम केहू माई के आम चोरावे ना आईब। छोड़ चटकिल्ला, हाँ, जो ना फिर आम चोराइबा, मनबा थोड़ा ना। अरे, वो तो मारे रिस्के नाई दिहन ना। एक चक्कर अंधिया आवत तो नाई दिहन, दोबारा आवत तो देई तुमका जानियो। फिर कतना आम हम सबे खा लिया बाय। ए बड़की जिज्जी, इनके सबर नाम का चीज कहाँ है? हाँ, वो समय ना दियो तो दूसरे समय ओका निपाट डरी है। चलियो चटकीला जिज्जी, खाओ खूब बढ़िया आम। आमे मुरब्बा खाओ, गलका खाओ, अचार खाओ, खटाई खाओ। ना पूछे हमरे सब में से तहार हिम्मत कैसे पर आम तूरे? वह थोड़ा नाई धई के झोल डारी आई। ए बड़की जिज्जी, माफ कर दो हम। कनवा पकड़ के ऐंठे ली था बड़की जिज्जी, अब तोरे माया कब्बो हम आम तूरे ना आइब। तोरे पेड़े नीचे ना दिखाई परबे बड़की जिज्जी। नाई, नाई, आके तूर लिहा, काहे ना आइबो? नाई बड़की जिज्जी, अब कब्बो ना दिखाई परबे तोरे पेड़े नीचे। हमो नाई पाए ना, हमार 110 रुपया हो गवा। Oh, no, no.